नाहीं, वो तो वहाँ नहीं है भाई, धान लगावे गए हैं। अरे यार, धनवा मौक लगवा के रहने फिर आए। वो फार्म भरे है? मतलब बिना सिंचाई पानी ना देबे? ना देब। हमार मतलब बेरन झुराइ गया। झुराते ना यार। पता होता है, बिल जमा करे हो तो हमने जेबी से जमा करी, सिंचाई एको मिलबे ना करे समय से। हम कहत है जब पहले पता करे होता तो हमका पता ना लाग जात, उनके पैसा उनके मुँहे पे मरवाए देत। ई सौरे बियाह करबू तू? कहत है भौजी। का भैया? हूड़ करबू? हूड़? अरे हाँ, धान लगावे क्या? बतिया सही न कहत ह, धनवा हमरो लगावे का है, लेकिन ए घामे गर्मी में हिम्मत ना आया धान लगावे क्या। अरे मशीनिया से भर के लाग जाए ना, बरसत रहे जौन फिर बाद में देखा जाए। अरे मशीनिया से तो भर के लगाए लेबो का हम जानते है, मतलब गर्मी इतना तेज पड़ती है, ये बिना हिम्मत ना लेती है हमारा धान लगावे क्या। लेकिन हमरे भैया भौजी तो कहन जा आदमी हेर के आओ, भियान लागे धान। चलो ठीक है, लगवाए लेबे। एक बात बताई, तू हमका भौजी ओजी ना कहा करा, ठीक है ना? तू हमार बड़कऊ है, हाँ। का मजाक की भौजी, कहाँ ता बड़कऊ है? अबे हमार बियाह ना भा है। अरे ना हो बियाह केहू का करे, मुड़े के बार झर गया, दवाई करौबे ना करबे, तोहको कौनो लड़की पसंद करिहैं? बुढ़ा चला जाता, बियाह हुआ करे नहीं, अपने भैया भौजी रे कह दे लड़की हेर के तोहार बियाह गवन कइ दे। हूड़ तोहार मेहरारू आवे ऊ करे, तू हूड़ करबे? तो हम लगा ली धान। लगउबे है ये मेहरारू औतिन ना आनत का करबे, तोहार भैया भौजी तुहन कटक के मारी डइहैं। करा झक मारे। लेकिन भौजी, अबे मैं तोहार छोटकउआ है, जब तक हमार बियाह न होए। छोटकऊ ओटकऊ न हो, ठीक है ना, बुढ़ात नहीं तोहार बियाह न हो, तू देवर बना है। हाँ, तो और का, जब बियाह न हो, जान ला देवरे है, जब बियाह भव तो बड़कऊ रहे। दाढ़ी मोछ पाक जाती है, मुड़े के बार झर गया है, छोटकऊ बना। अरे होए बियाह, अबकी होए। चला ठीक है, लगवाए देबे। तो भियान सवेरे आए। चला ठीक है। हाँ। मान ला चटकीला काकी होइ गई, और भौजी होइ गई दुई, और उनका दुलहिन दुलारे तीन, चार, भौजी हमरा पाँच, पाँचे लगवइया होत हैं। गर्मी में उचारे क्या? थोड़ गुजारी है बेरन। देखा जाई हेरे। जाई देखी जान ठेकेदाराइन खाली हो, दो तीन आदमी दे दिए तब। ओ मामू। हाँ भैया। कहत ही ठेकेदाराइन भौजी यहाँ कि ना? नहीं, वो तो वहाँ नहीं है भाई, धान लगावे गए हैं। अरे यार, धनवा मौक लगवा के रहने फिर आए। वो फार्म भरे है? फार्म? हाँ भैया, अबकी सीजन से फार्म होगा, ऑनलाइन सिस्टम चालू कर दिया है ना। अब जानता कि अब कारोबार ज्यादा हो गया है। कहो, धान लगवा में फार्म भरे के पड़त है? और का भैया, जानता है? यार, हम तो पहली बार सुनते हैं। अबकी सीजन से लगवे भा ना। अच्छा, मतलब ऑनलाइन कराओ, फार्म भरा तो जानकारी मिलत ही? तबे मिली है भाई, जान ल्या। कितना आदमी चाहिए तोका? हमका तीन आदमी बस। भैया, तीन आदमी इतना मिल पाई है, जानता है? हमरे भौजी तीन आदमी, मतलब, छोट मोट ठेका लेबो ना करती, कम से कम 10-12 जने रहा या आठ जने कम से कम। अरे यार भैया, यार, चार जने गिने ही गौना में। हाँ। और हमरे भाभी हो जाती पाँच, और तीन जने के हम कहिए हो गई, आठ जने में हो जाते। ना भैया, तीन जने के ना हो पाए। अब वो पहले से फार्म भरे होता, कंफर्म होता है, तो ओकरे बाद होता है। या अबे देखा, चार जने के अप्रूव करे है, एक हफ्ता बाद नंबर लागा है इनके सबके। तो ऑनलाइन? हाँ। तो यार भैया, एक हफ्ता खाली न रही है हमरे भौजी, जानता है? हम सुने रहे ठेकेदार नहीं है तो सही से यार। और का, चार जने पेंडिंग में हैं। तो एका मतलब ना मिल पाएंगे? ना आए भाई तो ना मिल पाएंगे भाई, बाद में एक हफ्ता बाद आवे खोजाई जा। लेकिन जैसे कहो, जेके छोटवार खेत रहे, हाँ। तो 10-12 आदमी कामे न रहे तो का करिए फिर, ओके धान न लागे? ना तो उनके भौजी अकेले जाके लगा देंगे ना। हाँ, तो अपनी भौजी का अकेले कह दे, हमरे के बिहान लगा दिए ना यार। अरे तो यार भैया, जहाँ ठेकवा ले हुआँ न जइहें का होए? जब वो जाबे न करिए, जौन उनके मतलब काम कार्यकर्ता रहिए, लेबर रहिए, कैसे करिए बतावा? चला ठीक है। और कब मिलिए तोरे भौजी? वो संझा सवेरे मिलिए, जानता, संझा सवेरे खाली रहत ही। चला ठीक है, शाम को फिर आऊँ मैं। चला ठीक है, और टाइम से आई जाया। ठीक है। अरे भैया, तू लड़किया देखावा यार। भैया, लड़किया आठवां पढ़े है। असल में पढ़े उढ़े में बहुत ठीक ठाक रहनी। लेकिन थोड़ा का है ना कि आर्थिक स्थिति हमार खराब होइ गई है, तो पढ़ा नाहीं पावागा। अरे पिताजी का आर्थिक स्थिति गड़बड़ाइ गई है, मतलब जनता यहाँ अबहीं बाकी बन ठन गया, एकदम कौनो चीज के दिक्कत है नाहीं। हाँ, तो देखावा, लड़की देखावा, पसंदी पसंद हो, देन लेन के बात ना है भाई। हाँ, ठीक है, बताया फिर। का बा, छोटकऊ के लड़की देखे के बात होत बिया का? हाँ, असल में एक ठे लड़की है, इंटर पढ़े बाटे। हाँ। तो उहे के जौन आटे बात चलती है, दिखा दे, ठीक ठाक होत करा दीन जाए। पहली बात तो पढ़ी लिखी लड़की से छोटकऊ के बियाह ना होए, ठीक बा? और दूसरी बात अबे होबो न करे। काहे के ना होए पढ़ी लिखी लड़की से बियाह? पढ़ी लिखी है ना, वो पढ़ी लिखे ना बाटे, उनका अपने इशारे पे नचौबो करे और छोटकऊ वही के इशारे पे नचबो करे, इस तरह बाटे। और दूसरी बात ई कि अबे कोनो जरूरी ना बा बियाह करे का। पगला गई है का तू, हैं? अठवाँ पढ़े बा भाई हमार, इतना ना है अनपढ़ कि उ समझ ही ना पाए। अरे, ओकर बात तू समझत ना बाटे, अब बियाह होबे ना करे, बस, हम सीधी बात। काहे के ना होए? तू तो ज्यादा दिमाग ना लगाऊ, बता देत है। कौनो तरह की लड़की हम जौन आटे सेट करते हैं, तो दुनिया का विचार करे। हम कहा थे बियाह हो जाए, लड़ाई झगड़ा होला कि घर में शांति न रहे तो का अच्छा लागे? हम कहा थे, तुहू जब न लड़बू तो कैसे वो अपने लड़े? अरे, एक जगह उनका करे के पड़े, चाहे घरे करिए, चाहे बहरे करिए, तब तो ठीक ठाक बा। अगर ना काम धंधा करिए तो चाइन होए है ये। हम कहते तुहिन तनिक संतोष कइ लू, तू बड़ी हऊ, देख ताक लिहू तनिक, तुहिन तनिक कइ ढाई लिहू है। ऐसन कोनो बात ना बा, ठीक बा। तो अब एक तो कहत बाटे कि हम बड़ी है, यूं देख ताक लेबे। जब गहनो ले रखबे तब एक ना कहबे बड़ी है, इनका तनिक ज्यादा दे दी हम, तब तो कहबे तू और कम कइ दे, बड़ी हऊ तो। अरे जब आपे तोहार शादी भय रही से, तो कब जौन आटे तब गहना जौन सस्ता रहने सोना चांदी। है, तो तब जौन रहन, उस हिसाब दिन के रहन। अब के हिसाब से भाई, अब देखा, 3-4 लाख के गहना वैसे जाए, हैं? हरदम मुँह गप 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 चलाओ रात बा। बियाह ना होए बस, नहीं तो हम उनके शादी में रहबो ना करब, चोम मार के अपने नैहरे चली जाब, इतना जान ले। अगर अबहीं बियाह होए, अगर करोगे 2-4 साल में होए, देखा जाए तब। 4 साल नहीं, 10 साल में होए बियाह, बहुत जल्दी करे क्या है? हाँ, हमका कानून बतावे। कहो, ए भैकरा, अरे हियाँ आवा यार, तोहार तो पता निशान ना रहत कुछ। हाँ भैया। का बा, आदमी में मिले? हाँ, चार आदमी मिला। और पनिया? पनिया बे ना पता के, कहे रहे उनका। अरे कहे रहे का हो रे यार, पाइप लग गया, बढ़िया बिछावा, भरा ढप से पूरा खेत। अबे आधे भरा ओका पूरा भरा, एक साथे लगावा, आदमी गिन ले आओ। आदमी और ना मिलता है, घर है जौन ठेकेदार ना है, 10 आदमी 12 आदमी लेके। हाँ, हाँ। ले आ पूरा अपने गौना को हर एक लड़की जौन यहाँ में रखी। अच्छा। तो उनके उन्हें छोटको मिला रहन, तो धान लगाओ गए हैं सबको लगे। कहेन देखा, हमरे भौजी जानत हुआ, लेत ही आदमी तो 10-12 आदमी के इकट्ठे अगर काम रहत तो। हम कहे तीन आदमी कह दे, अपने भौजी दे दी, मान ला चार पाँच जने मिली हैं। यार, फिर तो यार, जान ला 2 दिन में लाके बहुत बेकार हो गए यार। पानी जानता है, सोख लेत घपा घप। हम तो कहत रहे ना, हाँ। भौजी कह दिया, केनहू लगवा ली है, और तू हम सबको मिलके लगवा ली। देखा यार, तोहरे भौजी जइहें वइहें ना, उनका जानत है, हैं? अबहीं कहब, वह झगड़े हुए, अच्छा लागे ना। ऐसी अच्छा जौन 200-400 और जाए, दे दे आदमी के लगा देइहें, संतुष्टि रहे। अरे, जब आदमी मिले तब तो सब भरत रहा ना, भाई, सीजन चलती है। अच्छा, एक काम करा, आधे जौन बना है, उन जा देखा पानी पूरा है कि ना, ना फिर ओकर जौन आटे भरा फटाक से। अबे कहाँ लगाए, अबहीं लगाओ जा, तो ये बिहान लागे धनो ना। कहो तो कहा कि जौन पानी यार लगा दी नहीं यार। अरे बे, पनिया ना चला बा, अबे दूसरे काम जात रहन। ए यार, हाँ। वो अब जात ही, देख लेता ही फिर। तब का वो आदमी गिन के बैठा है यार? अरे कल भी ना गिनता है आदमी ना। जा देखा, जैसे मन का तैसे करा, तोहरो यार पता नहीं कैसे। एक बात और भैकरा बता देते हैं। हाँ। हमार बियाह कराए तो कहे समझो। अच्छा, हाँ, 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 बताओ, भुलाए के। सुना, जहाँ जेकर गिने जात रहे ना, बहुत देर के लिए, तो हमका ताने सुनावत नहीं है। अरे, अब के सुना ले ताना यार, अगले आषाढ़ में तोहार बियाह होइ के रहे हो, बात चल दिया लड़की के। सही सी? हाँ, अबे बतलाबे भाई। फोटो ये दिखा दे। अरे यार, फोटो ना बा अबे, जानता है? अबे बात भाई है, इंटर पढ़े बा बस। हम तो कहती भैकरा, धान 2-4 दिन बाद लगे और चला पहले मेहरू हमार देखिए। पहले जवन 12 महीना खाए का ओकर जुगाड़ करबे कि तू पहले बियाहे के चर्चा करे बैठा? ज्यादा दिमाग खराब और बताया। बियाहवा तय हो गया तो हम राशन पानी लागे। हाँ, तो उतना तो रखा है घर में बियाह भरे का। हाँ, रखा है, वो खवाए देब, ओकरे बाद का खाबू? ओकरे बाद फिर खेतों में जौन हो। हाँ, ससुरारी लाद के लउब्या फिर। जा जल्दी। चलो। चल। ओए भैया। का बाटे? कहा है कि पानी हम लगा ली? पानी तोका ना मिली। काहे बिना हो? पहले सिंचाई दे। अरे यार, ई बतिया पहले न बताया होते यार, आधी बेरन उचर गई है, हमार झुरा गए भाई। अरे झुरा जाते नहीं ना, मौके पे झुरवा ले तबे तू सब सिंचाई देबे समय से। तो हमरे भैया से कहा होता का, वो तो देखें। हमका ऐसी ना, मतलब हम तोरे भाई के लगे जाके ना कहब, सिंचाई देबे तो पानी देब, नहीं तो ना देब। अरे यार भैया, ऐसे करा यार, जानता भैया, कल के आदमी गिने ही पाँच छह ठे। ओसे हमसे ना मतलब आदमी गिने है, आदमी मजदूरी दे देबे, लेकिन हमार सिंचाई ना दे पउबे तू सब। अरे पैसा ना गिने बाटे, हुड़े गिने ही यार। अरे तो का खेतवा गोड़बे, उहो जोताई देबे, ट्रैक्टर वाले अइहैं, उनका जोताई कहाँ से देबे? अरे अब उनका देन पड़े का। हाँ, उनका दे देबे, हमार काहे ना देता तू सब? मतलब बिना सिंचाई पानी ना देबे? ना देब। हमार मतलब बेरन झुरा गया। झुराते ना यार, बताओ तो, बिल जमा करे हो तो हमने जेबी से जमा करी, सिंचाई एको मिलबे ना करे समय से। हाँ तो यार, ये चीज ये बेरनिया डालते बता देते, हम बेरनिया डालवाई। काहे बताई, यहीं पर इतना बताए है। चलो ठीक है, जाते अपने भैया से बता दे। हाँ, सिंचाई लावा, पानी लगावा। आधी बेरन उचर गया तो मना कर दे। रहा दे भाई, करे फरुआ रख दे अंदर। का है कहो? पानी ना मिले कहीं। पानी ना मिले? काहे पानी ना मिले? कहीं जानता, सिंचाई ना देते, जोताई चोताई देवे ना कर, और सिंचाई हमारे उधार कर दिया, देवे ना करते। अच्छा, तो का हम का बताई, ये चीजिया पहले जौन आटे पता कैले होता त ना बनत। अरे तो पहले तो पानी हमेशा देत रहे, बेरन सींचे हर चीज का। कहीं जानता, हम पहले बता दी, तू बेरंगिन डालते, हमार सिंचाई पिछले साल जो रुपया वो ना मिला। हम कहत हई जब पहले पता करे होता तो हमका पता ना लाग जात, उनके पैसा उनके मुँहे पे मरवाए दे। ई सौरे बियाह करबू तू? कौनो जिम्मेदारी नाहीं बा तोहरे अंदर। अब धान लगावा, बेरन न होता तो बियाह से का मतलब है भैया? पूरी बेरन दू चार उठी बाटे, अब पानी न देइहे तो कैसे धान लागे? अरे वह कहन की सिंचाई ना देता है, हमका भैया से हमरे मांग लो, कहन तोरे भैया से जा मांगे सिंचाई। अब तो अब यह 2 साल न होई, बता देता ही, मूड अब खराब कर दे है, जब तक तू जिम्मेदार न होई जाबे, समझता है कि ना? मतलब हम जिम्मेदार है ना, पूरा काम हम करता ही। अरे काम करे से मतलब है, ये चीज तो कहत रहे 4 दिन पहले से कि जब पानी मांग ले। कहे रहे ना आज का। हाँ तो काहे के मना कर देन, पैसा भी ना हो मना कर देन। हाँ, पैसा भी ना कहता, कहता पैसा भी ना। एक काम कर, जेबी जाए पैसा ले और उनके मुँहे मार के आओ पैसा पूरा, समझता है कि नहीं? हाँ, चलते मुँहे मारा, ओकरे बाद तेरे पानी लगा। हाँ, कह दे तुरंत पानी हमका चाही। हाँ, तोहूँ चला खेतवा में तनी। अरे तो हम का करब जाए के? अरे तनिक मेड़वा छोड़ो बनवा ले, फरुआ। हाँ, तो कहा तो फरुआ लेके आवे जिन करे। हाँ, तो अब चला पैसो देता, तो अब तो देबे करिए पनियो, दौड़ता देंगे। हाँ, तो जा तो पैसा निकाल। ठीक है। हाँ, ला, इतनी बड़ी मजाल पानी न देइहे हो। चल।